फुफ्फा, सुनत हौ? का भय कल्लू? हियाँ आओ, तनी भर सुन लियो। हाँ कल्लू, बोल। इहे कहत रहन फुफ्फा कि बप्पा और बड़के बप्पा का लगावे ना दिहो, नहीं पूरे बारात में इन्हीं सब देखइहें खाली। अरे तू टेंशन ना लियो कल्लू, हम सब संभारब। और तू अपना न धौंके में बस जाओ, काहे से अबहीं से तोहार मुँह गंधाए लाग है। काहे से हमार शादी होइ जाए दियो, बारात लौट आवे दियो, ओकरे बाद बल भर पी लिहो। हम नाई पियत रहन कल्लू, लेकिन तोहरे गाँव वाले मनई इतना हरामखोर हैं कि जबरदस्ती गिलास में डार दिहिन, मजबूरी में पिए के परा। अरे भैया, पी पाई के बराते तो चलो ना, काहे से बिटिया वाले बड़े खतरनाक हैं, बयाना में आए रहे तब्बे हम समझ गए रहन। हाँ तो बप्पा, इहे हम इन्हें मिनहा करी थे कि दूसरे के दुआरी पे पी पाई के हुड़दंग ना मचइहें, हमार बियाह होइ जाए दिए। अरे कल्लू, ते पगला है का? तोर बियाह के रोकत है? फुफ्फा, ते जनते नहीं, बिटिया वाले बहुत खतरनाक मनई है, थोरे थोरे बात पे लाठी निकारत है। कल्लू, अगर ऐसन बात है ना तो हमहू एक पिकअप लठिए भराए लेत है, पहिले जम के मारे हो जाए। देख लियो बप्पा, ये तोहरे रिश्तेदार हुए। हमार हुए तो तोहरो भये। झिनकू के बप्पा, तुहसे काव बताई, अपने गाँव में एक मनई का ऐसन मेर मारे रहन कि तुरंते कर्र से प्राण निकर गए रहा। 4 साल जेल काट के असो बाहर आयन है। हम वही मेर के मनई नाई होई, कर्र से लाठी मारी थे, पर्र से खोपड़ी फाट जात है। नवाब होइहैं, अपने घर के होइहैं, तोहार सकलिए बतावत है। अरे यार, सकल पर थोड़ी ना लिखा रहत है यार, तुहू झिनकू के बप्पा मजाक करत हो। नाई, सही में बताई थे, तोहार सकलिए इतना डरावना है ना कि तुहें देख के केहू भिड़बे नहीं करी तुहसे। जिंदगी में पहली बार पसियरी भरे के बात कहे हो, वो एकदम खरा खरा। अरे तोहरे सब चलबो ना, यहीं हो जाई रात। अबहीं रुक जाओ, चार पांच ठो ऑटो और आवत है। फुफ्फा, तुहें देख के लागत है कि तू बारात में कम, अखाड़ा में ज्यादा जात हो। हम तो कहत रहन कि 1000-500 ले लियो, पी के यहीं घरे परा रहो। पैसा दिए को तो दे दियो, मिनहा नाई करी थे, लेकिन पी के हम ये घरे न सोई, बराते जरूर चलब। फुफ्फा, तू ना जाओ यार, घरे एक मर्द चाही मेहरारू लोग का देखे खरती, बुआ उआ सब अकेले रही हैं। फुफ्फा, पूरे गांव के मर्दे बराते चला गए हैं, तू ना जाओ, तू यहीं रुको। मेहरारू लोग के बीचे महिया एक मर्द बहुत जरूरी है। ऐसन है, हमरे ऐसी तैसी पे रहे तोहार बारात, लई चले को तो बराते लई चलो, नाई तो यह मेहरारू देखे हम नाई आए हैं। कायदे के लई चलो तो ठीक है, नाई तो लौट जाई हम अपने गाँव। चूतिया कहूँ के, हम्मे कहा थे मेहरारू देखो। देखो फुफ्फा, बराते जाए का मनाही नहीं है, लेकिन तुमने वहाँ पी पा के नौटंकी की तो नीक नहीं होगा। देखो कल्लू, हमरे सींग नाई जाम है, पहिले हम केहू से नाई बोलब, बोलब तो हमार जबान काट लिहो, लेकिन अगर हमसे केहू अन्नासे का भिड़ा तो हम उनके प्राण ले लेब। तोहरे बियाह गवन के हम जिम्मेदार नाई होब, हुए चाहे चूल्ही भार म जाए। एकदम से जहर बोलत हो फुफ्फा, इहे आदत तोहार हम्मे नाई नीक लागत है। अरे फुफ्फा, तनी शुभ शुभ बोलो यार, तू इतना अइबहा हो कि यहीं से साइट बिगाड़े दियत हो। अबहीं तो पूरा महाभारत बाकी है। भैया, चले को होए बराते जल्दी चलो, नाई तो हमार हिम्मत नाई है। तोहरन का ई लड़ाई देख के हम्मे तो यही लागे से डर लागत है। बराते जाई का हिम्मत नाई पुरावत है। सही कहत हो, यहीं ई हाल है तो वह का होई? हुआँ जुद्ध कई के हमरन का ना बबरायो यार, काहे से हम्मे तो तोहरन का इरादा नीक नाई लागत है। चाहे जितना जुद्ध होई जाए, लेकिन तोहरन का केहू उंगरी नाई छुआ सकत है, कल्लू का वादा है। अगर केहू उंगरी छुआइन तो उनके सर कलम कई देब। हाँ, हाँ, यह बतिया तो हमहू कही थे। पहिले तो कुछो नाई बोलब, लेकिन अगर केहू उंगरी उठाइस तो हाथ काट देब, और अगर हाथ उठाइन तो मूड़ी। हमरे रहत तोहरन का चिंता करे कौनो जरूरत नाई है। फुफ्फा, यहाँ आओ थोरे का, हम तोहार गोड़ धइली, पाँव पइली, लेकिन वहीं चल के बवाल ना मचायो फुफ्फा। हमार बियाह होइ जाए, ओकरे बाद चाहे जवन करो। अरे यार, टेंशन काहे लेत है कल्लू, तोर फुफ्फा अबहीं जिंदा है, बियाह कई के लइहैं, ई वादा है हमार। और हम्मे कौनो मनई से कौनो दिक्कत नाई है, बस खाली हम्मे तोहार टेंशन है, पी पाई के केहू से जुद्ध ना किहो बस। अरे तू हीलो ना कल्लू, हम है तो का गम है। ई बताओ फुफ्फा, 10-10, 20-20 के करेंसी कहे रहन, लइके आए हो कि नाई? अरे कल्लू, तू टेंशन ना लियो, बोरा भर के लाए हन यार। फुफ्फा, एक बात जान लियो, पैसा तब्बे लुटायो जब पूरे गांव के मनई इकट्ठा होइ जाए। सात आठ लड़कन का लगाई दियो, एक दुई मिला नाचे, बाकी कुल मिला बीने। और लड़किन का देख देख के तो और लुटायो कि जौने सभे याद करें कि हाँ, कल्लू के बियाहे में इतना रुपया लुटा रहा कि केहू आज तक उतना लुटाए नहीं पाए है। अरे ते फिकर ना ले, हमहू बहुत बड़ा रंगबाज हन। और जौने लड़कन से नोट बिनवायो, उन्हन के बाद में 100-100 रुपया दे दिहो। अरे कल्लू, तू हीलो ना, सब काम होइ जाई हो। हम तो सोचत रहन जब गांव के बाहरे पहुंच जाओ, वहीं से लुटावे के शुरू करी। अरे फुफ्फा, जोश में आई के बर्बाद न कई दिहो। जब दुआरी पहुंच जायो तब लुटायो, और अपने लड़के जब आरी आरी देख लिहो तब पैसा लुटायो, यक्को पैसा बर्बाद न जाए। अच्छा ठीक है कल्लू। ई के हुए अबहीं का है? अरे ये कैमरा वाले हुआ, ये कल्लू भैया। का रे कैमरा वाले, वही दिन काहे नहीं आए रहे बयाना के दिने? हे, इज्जत से बोलो नाई चला जावा। ई साइत सट्टक कमी नाई है, एक से एक जने सिफारस करत है, तेल लगावत है। और बयाना वाले दिन काहे नाई आए रहन बताई? बयाना वाले दिन एक जने 2000 ज्यादा दे दिन ना, उनके हियाँ चला गए रहन। अच्छा ठीक है भैया, गर्ज पे गदहवा के दादा कहे के परत है, बियाहवा होइ जाए तब बताई। कल्लू, अब चला जाए? हाँ हाँ बप्पा, चलो अब चलो, गाड़ी बढ़ाओ। आछी, आछी, मर गयू, तुहे देवी जी हेंगाए ले जाए। बिटिया छींक दिहिस, छींकब अपसगुन हुअत है। काव बताई फुफ्फा, पूरा गांव हमरे पीछे परा है। अब यन्हे पता है कि आज हमार बारात निकरी तो यन्हे अपने घर में जाई के नहीं छींके के चाही, लेकिन नाही, छींकिहैं तो कल्लू के बारात में आई के छींकिहैं। अरे ठीक है कल्लू, कन्या हुए छींक दिहिस, कौनो बात नाई है। अरे कन्या हुए तो का भय, हमरे घर के बिटिया हो तो खींच के थापर मरते, दरिये चक्कर आवत, ये रे डॉक्टर ना मिलते। ठीक है, कौनो बात नाई है, बारात बढ़ाओ। मने अब तो कौनो दिक्कत नाई है? नाही, बहुत देर हुई गए छींके, अब चल सकत हो। ठीक है, चलो चला जाए। आछी, आछी, भगवान कसम कहित है ना कि जवन थापड़ मारब अब्बे कि पक्का से प्राण निकर जाई। नाई तो बारात निकरे से पहिले जतना छींके खुआ छींक ले, लेकिन निकरत में ना छींक। अरे काहे बिटिया, काहे छींकत हिउ? अरे गलती से निकरि गए, हम जान के नाई छींकन है। फुफ्फा एक बात जान लियो, हमरे बियाहे में अगर कौनो समस्या आवा तो एका हम जिंदा नाई छोड़ब। मने जब छींक आवत रहा तो 18 हाथ के दुपट्टा रहा, मुँहे में भर लेतिउ। जाओ यार कल्लू, हम्मे तो नाई लागत है कि तोहार बियाह होई। अरे यार, शुभ शुभ बोलो, जहर न बताओ यार। एक तो बड़ी मुश्किल से हमारा ब्याह हो रहा है, उसमें भी ये लोग अड़ंगा डाल रहे हैं। अगर मेरी शादी रुकी तो मैं बागी बनूंगा बागी, और गांव वालों को चैन से जीने नहीं दूंगा। बनवारी भैया, एक ठो बात पूछे के रहा। का भय सुखे, पूछो। बनवारी भैया, बियाह हुअत में दुल्हा का दुलहिन के हाथ काहे पकड़ाई जात है? ई एक प्रथा हुए ये सुखे, काहे से दंगल में कुश्ती के पहिले पहलवानों लोग के हाथ मिलाई जात है। अच्छा भैया। और बप्पा, तू ध्यान से कान खोल के सुन लियो, हमार फेसबुक पर पांच ठो आईडी बना है लड़की के नाम से। तो का भा भैया, ई कुल हम्मे काहे बतावत है? वो हमें जवन काजल नाम के लड़की है, वहसे तू व्हाट्सएप नंबर मांगत रहो, और हमार बियाह गवन हुअत है, अब तू सुधर जाओ, नाई तो जाने रहो हमसे बुरा के होई नाई। अरे यार, इतना बड़ा तै कमीना है, हम जानी नहीं पाए रहन। कैमरामैन। हाँ भैया, बोलो। झिनकुक बियाहे में एक जने कैमरा वाले आए रहे, खूब लइके यहाँ वहाँ टिपिर टिपिर कूदिन। सुबेरे देखे रिकॉर्डिंग वाला बटनिये नहीं दबाए रहे, कुछ रिकॉर्डे नहीं भय रहे। अगर वो हमियर भवा तो तू जानो तोहार काम जानी, नहीं रहे हमार बियाह हुअत है, उहो जिंदगी में पहली बार। तो भैया, सबके तो बियाह जिंदगी में पहली बार हुअत है, उहो निरहे के। अरे यार, तोहरन का सलकठवे नाई बैठी, हम्मे तो लागत है कि होइ जाई रात। हाँ हाँ, ठीक है, चला जात है हो। भैया लोग, चला जात है अब बराते। और आप लोग का वीडियो कैसा लगा कमेंट कइके जरूर बतावें। और जे लोग चैनल पर पहली बार आए हैं, वे लोग चैनल का सब्सक्राइब जरूर कइ लें। और सबका बारात के लिए कहित है, सब चल के हुआँ पहुँचो, बादी में न कहो कि बारात का नहीं कहे कल्लू। हमरन का टेंशन ना लियो कल्लू, हमरे लोग तो बिना कहे पहुँचा रहित है। हर साल दुइये चार नेवता रहत है, लेकिन एक्को दिन अतरत नाई है कि कहियो दावत न खावा जाए।